बंद कइले राजा आना जाना, जब से गलिया पर निकलल बा दाना गोरी, लागेलु हरहा के चाना। क्यों रे? का करते बहन, आज बूढ़ा काका भी हमें भेजी ना, कहेन जो गोरे हो बहन, जे देखे जाई दाग दे, कहे कि गई गोरे गई नाचे। चली जल्दी जल्दी गोड़ ले पहिले से, कुल गोड़ा ही बाकी बा है, हमारे के यहाँ नाचत है। वही खलियाने है, माथ धोए के दाई है, गोड़ा ही यहाँ नाचत है। गोड़ दे जल्दी से। आज चढ़ाए हैं, सही से चढ़ाऊ नाई पाए हैं। चढ़ाई देते इनके साथ तो और जांगर में गिद्ध कौआ खात है, चढ़ाई नाई पावत जाती सही से। अरे, हम ई तो कौन गोड़ है, तबे तो कैसन कुल मेरिया बिदगी जाता। ई चढ़ी बा है, ई तो कुल चढ़ी गई बा है। हम ही गोड़ गोड़ कुल मेरी बिदगाई थी। जल्दी जल्दी एके चढ़ाई दी पहिले, तब चली एक ही पत्ता गोभी चढ़ावे के बा, ना तो हम फूल गोभी माटी आज गोड़त है। अरे मेरी माई रे, हम तो करत करत और थकाई लग जात है। का बहिनी, दिन भर तू तो करते रहा हो का? का करी, करब न तो होए, कैसे बिना करे कतहूँ रहाइस बा है। ये तो बतिया सही है कहा तो, लेकिन देखित जब तो देखत तो दिन भर करत रहा थू तू। का करी, करबै ना तो जिए रही, क्यों बड़ा दिन के बाद आऊ है। ऐसा घूमे टहरे के मन कर रहा, सबके चली घूम टहर आई। चला बढ़िया करू, देखातू खातू ना खेते कियारी आवत होत ही। नाई, कहाँ जल्दी आई थे, रही थे घर में। का करथू? कुछ नाई। बढ़िया, हम तो दिना भर करत करत एकदम थक जाई थे। अब वही बनाई के माथ धोई के आए हैं। अब भैंसी कोयर और काट ओट के माथ धोई के आए, बाल ओल के चली है चढ़ाई दे आए, जवन की जवन चढ़ावा रहा वही गोड़ दी है, पता नहीं के थक धुन में। तुहूँ गजबई हो बहिनी, तोके देखात नाहीं रहा चढ़ावा गोड़ा कैसन। अब चलती वही गोड़ा। हाँ। और बतावा? और ठीक बा। कहाँ जात हऊ? जात रहे और आज के खेत देखे। कुछ बोए ओए हऊ का? अबे बोए नाहीं, जाते देखे, अगर वो बोला हो जाए तब बोआई दे। देखी तब काम हम नाहीं करतू तो। हम काम नाहीं करत बहिनी, हम छोड़ दे, हमें एक आध दो महीना हो गया कमवा छोड़े। काहे के? अलगे हो गए हो का? नाहीं, अलगे नाहीं हो गई है। कट करा। का बहिनी, तहार बूढ़ा जब देखी तब खटौतत रहत ही। कम से कम आराम तो कर लेवा करे। तू पड़ोसिन हो क्या है? हमरे बूढ़ा के लगा, हमरे बूढ़ा का हमरे बीच में झगड़ा लगावत हऊ का? का झगड़ा लगावत है? सिर्फ तोके नहीं कहत है ने। इतना ही कहत है, जैसे अपने बूढ़ा के हरदम खटावत हऊ, वैसे सोचत हऊ हमहू खटाए। हम अपने बूढ़ा के कुछ ना करे जब हमार अम्मा कहीं ना तो जो गोरिया वो बैठी हैं, का जरूरी करे के बुढ़ाई दाई ओनाइन रही हैं करे के, हम का करबे? हम केवल खाबे घर। ना रे राम रे, पड़ोसी हो तू आई हो आग लगावे आई का आग लगावत है? हमसन है इतना पुरान हो गए, लेकिन अबे कबो बाहरे निकले ना आए। हमार अम्मा ही हमेशा बाहरे जाती, हमके संग ना जाए देती। अम्मा से तू देखी था, तुम झगड़ा करत रहे तो अम्मा जाना जाइए। अम्मा तो कहीं तब अम्मा से तू धई खुमुच दे, का बोली अम्मा, गदाई जैसे मोटाना तो अम्मा टीरी सवाई करी। बहुत, बहुत बोला तू की हम अपने तोरे अम्मा से बढ़िया है हमार अम्मा, जानू ना। आयो। हम अपने अम्मा के ना कुछ करे देत ना। हम कही था देखी था, केस ना करे देत। हम कही उही घरवा में बनवा खिवावा, बाहरे बाहरे तू सन कर ताकि केहू पता ही ना पावे। हमरे अम्मा के बोलाई पूछ रहा कुछ करत हिन। तोके देखते ही मन से डराई जाइनी। कहीं अरे का बोली? तो आए, तू कथा भी तो आओ हमरे लगे, हमरे अम्मा के भी तू झगड़ा लगाओ, या हम जाते अपने अम्मा के बताओ ना, कह दे अम्मा फलाने को तैयार है, हम तोरे भी तू ऐसे कक्का तार अपने अम्मा के बैठाए, तो बाहर निकाल देने पहले करे भी तू। हाँ, मुड़वा खुल गया, ढाक लिए छे। तू यही भी तू हमके लागत है, आवत हमरे घर में जोन झाँका तू खिड़की से अपने झाँका पार्टी लगा तू हमरे अम्मा जाऊ काबू तार पर तैयार गए खेते में नाचत गावत है, और ओहर जाए हमरे लगे अब आग लगा तू, तू दाई का तू का बहिनी? तू कहिया हमें देखू है? नहीं, हमार अम्मा का थी, कहीं कहते खेतवा में तो नाचत है का? हम के कैसे अम्मा जानी ना, और उहू दिन तू आए हम गावत रहे अपने था, धनिया निरात रहे, तबो देखे तू हमके देखू, तबो हमके कहू, जाई हमरे अम्मा से तोही नाक लगाओ, तो हम नाची थे, कहिए तू हमें देखे रहू, हमरे अम्मा से कहत रहू। और तू हमें कहिए देखू हो, कहा तोरे अम्मा से? तू तो अपने अम्मा का हम ना जान जा, तू बहिनी ऐसे रहो ना आए, तब तू हमसे मिठाना रहत रहो, आई हमरे घरे बोल लेत रहो, महू ओइसन रहे जो अपने बुरा बुराई करी, माँ बुरा इतनी नगद आइन पूछा जिन। हाँ, देखा, पड़ोसिन पहिले काम ही देथिन, तब गदेला हो गया, पहिले हम ही दौड़ी रहे। दौड़ी रहे, वही भी दुआई आग लगावत तू। आग लगा। आई है। ए, बन गया, चला, मम्मी बुलाए से। जानू ना, पहले पड़ोसिन काम देत हैं, घरे वाले ना, पहले पड़ोसिन दौड़त हैं। घरे वाले छोड़ देही तो पड़ोसी वाले आज थाम ले पैसा कौड़ी ले, पड़ोसी वाले दौड़ी ना, घरे वाले ना आई है वो। नहीं।